अभी मजा आएगा ना भिड़ू। बाय, गया। रोज काम, रोज काम, हालत खराब होइ गई है। आज छुट्टी मिली बा, आज मालिक कहै कि जा भियान करवा चौथ है, छुट्टी है, आया दिन। आज हम इतना खुशी अही, आज ना जाब, जान ला आज सुकून के जिंदगी हम आराम से रहबै। तो यही कुल करबै। आज जब हमका हेरे ये पइहैं, तब तो हमका कुछ कहिहैं, नाहीं ले का बैठे है, जा चला जा, पट्टी जा, पट्टी जा कमाई आवा। आज फुर्सत मिली बा, इतना ही ठीक है। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? पीछे देखो, पीछे। यही कटिया भाई जी, इहाँ कनी का होई गे? आज तो मछरी पकड़ब, अब भूज भूज ही खाबै। रुको जरा, सबर करो। शाबाश बेटा। ना मछरी ना ये। बहुत बढ़िया। ये तुम्हार कटियवा कनी का होई गे? कटिया उटिया देखाता ही नहीं का होई गे। हम तो सोचे हम बातें बड़ी बड़ी चलते ही आराम से ही पकड़ब, मछरी मारब, भूज भूज खाबै। बैठे थोड़ी देर। खाई दी। इहे ना रही तो सब्जी झुराई चली जात बा। भाँटा लागे, ई बउराई गे। तो इहे लौकी बा। ये आज लखा बेन्हे नहीं खोली। आज कुछ करब धरब ना। आज तो जान ला, जान ला गंगा नहाए के आई यही। आज छुट्टी मिली बा, जान ला यहीं छुट्टी है आज। देखा ना है, सूंघत सूंघत चली आवे। बिहान करवा चौथ है, एन लागत है कहाँ बाटेन, कहाँ ना है। मेहरारू ले ले सामान कुल धई लेती है, हम कब लइ आउब? बिहान बताए, हमार हियाँ आई गई, कतहूँ फाट न पड़े, हमरे ती चिंता लाग जाए। अरे ये देखा, जवानी आफत न आवे चाहिए आई। का हो, हियाँ का करत हो? हियाँ का करत है? ये लौकी फौकी देखत ही और का देखत ही? अब पट्टी ले जाबे का? पट्टी का करे जाबे? आज मालिक कहे छुट्टी है। बताओ, बिहान करवा चौथ है, आ तू गाय हियाँ जौन आटे घूमत है, अब मालिक से जाए तू, आ कह दे, बिहान हमारे मलकिन भूखी है, रही है, बिहान करवा चौथ है, उनका सिंगार पटार न लाए का, पैसा दे तब तो आए। अरे तो जब छुट्टी है तब का करब वहाँ जाए के? जब पैसे न पाऊ तो जाए से मतलब का निकरे हमार? जाए पर तुमका। ले, आफत लाइ दुहू। हम तो कहे आज छुट्टी है, चलते ही आपन आज मछरी उछरी मारब, आज छुट्टी के दिन है। आज हम कहे जरा सब्जियो उब्जियो देख ले, तो तू तो मारता हो कचाहिन कह देतो भाई। जाब का मतलब निकले बहे, पैसा ना दे सेठ, वैसे हर के बा आया दिन। अरे तू जाबे तब दे, भर गया। आज ये सब्जी रखावत है। सब्जी न रखाई, रोज रोज तो पटकत ही, अब एक दिन छुट्टी मिली तो तब हम जाई। चलो जात ही देखब, अगर मिले तो ठीक है, ना बाद में हमका दिन कहू कि हम पैसा ना पाया, हमका पट्टी। चल अच्छा, हम आवत ही, आवत ही, आवत ही, चला। जात ही भाई, जा तू काहे ना का परेशान हो। अब बिहान अगर ना गए तो देखें कि का खबर ले। कामे नहीं तो भाई गया ना है। पैसा तो मिले ना, हम जाना चाहिए। फिलहाल चला जाता है, जाने गए हैं बस। देखी, सामान होइ गया, कंगन होइ गया, लिपस्टिक होइ गया, फेस वॉश होइ गया, पाउडर होइ गया, बिंदी होइ गया। अब इतना लिस्ट बनवाए ले रही। अब देखा बिटिया से और बनवाए लेबे, जौन भुलान उलान होबे। इतनी देर होइ गई अभी, अबो ना आए के हन, का जानी कहाँ हन, कहाँ ना आए। का बताई इनका हम। चल तई आराम से सो। आए तो देखा चाहिए, पैसा पाए ना, काल जाई ना बने, कुछ मतलब करे के चलते। हुआँ लखत है हम लिस्ट लेके, हियाँ आइके सोवत हन गाड़ी पे। आइ चल रहा है। ए, सुनात नाहीं ने? हाँ। ये क्या हुआ? इसे सुनाते नहीं इनका। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। कहीं नहीं सोवत है। अभी मजा आएगा ना भिड़ू। बाय, गया। का रे? का हुआ है? हियाँ हम लिस्ट बनाइ के लेके खड़ी यही, आ तू गदहा बेच के आइके सोवत है। अरे, जब पैसा ना पाए, हम कहे, "भाई, घर अब जात तो भाई हमार मेहमानी करबू", हम कहे, "यहीं पड़ा, सोई जाई तब ले।" पैसा ना पाए। कौन बरस मनावत ही? तहार उमर बाढ़े, हमार बाढ़े। हमरा ही लंबी उमर बाढ़े। अच्छा, लइया देखाओ, देखाओ लिस्ट के देखी तोर। अरे, इतना सामान? अरे, का होए इतना सामान? जेकरे पैसा ना रहे, तो का करे, जवान है, वो करवा चौथ ही न मनाए। चला, थोड़ बहुत लेत आउ, वही में अपन करू। ले जेबै, और एक लिपस्टिक 10 रुपया वाली ले लेबै, 5 रुपया वाली ककही ले लेबै, हम अपन गीला चौक वाला कई देबै। ये देखा, साड़ी लेत आया, आ चूड़ी लेत आया। हाँ भैया, कुल लेत आउ, लेत आउ। जा, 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 जा महारानी, जा, जा। तोहरे हम करवा चौथ से गए बिया। रोज कूटो, आज जवन है सेवा करा। काहे तोका पावे के बना, तब सेवा करता हूँ। सब सामान मनई कितना लई आवत, हम कवन सामान लेई, मनई करवा चौथ कैसे मनाई जाती, ई चीज में पाव बा, पाव लाई हैं, बताई देई खरीद, कल के जाते लेके आओ, लेके आके बताई दे ना भाई। अरे कहाँ चला गया? अब आज तो मेहमानी करी थन। कहाँ गए? अरे आवत ही, परेशान हो। अरे पहले ऐसा तो थोबड़वा मुँह करता है। ले, ले, ले।